खटियो कूदत हो, इन्हें केतनो समझावा, समझ में ना, ये कैसे हम अपन मजबूरी झेलत हई। अब एमा 1000 रुपया लगी, 500 लगी, बाद लगी, पैसा चाही, कहाँ से पैसा? तोहार बाप गए हैं, अबहीं काम धंधा पइहें तब ने भेजिहें। हम कैसे कैसे अपन मजबूरी हम झेलत हई। अब गई भुइयें सुताई, कीड़ा बिच्छी डस ले ना, उच्छिनोई चली जाबू। जा, करझौसा लोगन कलूटो, माई लोगन दोनों जनी है, अपने मन के होइया हो, रुका, केतनो मने करा, करिया करिया है, जनिया और बौरा नहीं। जौने पावत है नुकसान कई धई देत है। तोड़ी नहीं बाबा, तहाँ लोगन अब तोड़ी थे। ई गई लड़िका हमार गिर जात है, तनी मनी रहा आज और बड़ा कहलाई। यही सुताई, एक जनी मूड़ जाई अम्मा, एक जनी गोड़ जाई, मारसी रहू, मर जाऊ। का करे तोड़ू है? का करे तोड़ू है, बतावा? सुत भैया, सुत, भूख उख नाल लाग बा? भूख नाल भैया के पेट भरा बा? खेला नहीं ना? तो काव खात है यार? बिया ना अंदर जाए। हाँ, बिया थूक दा। हाँ। एकदम इतने जान उगी बा है ना है। का बहिनी, कैसे खटियवा तोरे ना लड़कवन को तोहार? ये देखा, ये कितना और ये भी तोहार पोती पोता है, कैसो कैसो में जोड़ तोड़ बनाए थे, कुल तोड़ ताड़ के धर रही हैं। बहुत और ये भी लड़का है ना, जानत हन मजबूरी कितना है। देखत हऊ मम्मी, का करी अब? तोड़ ताड़ के धाई दी है, पैसा कौड़ी परेशानी, लड़के ना बहिन गा है, ना को पैसा पौते है, ना कमाई, कहाँ से का करी? इतनी महंगाई में अब हम का करी, कहाँ से लइके आई, कैसे बीनब? लड़कन बड़ा धातुर है, हैं? तो लोगन के पीट नहीं, नहीं सीधे जा, जा, कापी कलम उठावा, पढ़त जा। सही। को मम्मी का करी? का करबू बहिनी? चला देखा केहू घरे बताई, झाड़ू पोछा पोछा करा। हे मम्मी, सही पता कर तू, केहू कत्तो काम देत, हम काम कर ले, कैसे अपन दिन काटा जात, फिर चला हम बताई। एक दिन घरे चला, उनसे बतियाई ले। हाँ। तो वही करबू, तब लड़कन के अपन चलो ठीक बा, उनके फीस महीना का आए बा, भरे बा, पेपर होत बाटे, का करी? ठीक हो, चला हम बताई उनके घरे। चलो ठीक उनके घरे बाटी ने, जिन्हें बताए रहे हमसे। हाँ। चलो वही करू तब। चलो ठीक, ठीक, हाँ। ठीक। चला। को मम्मी? हाँ बहन। पता करू गए रहू कत्तो काम धंधा मिला? हाँ बहन, पता तो करे। मम्मी, का? बिहान शिवरात्रि हो, बैर लेते सब बैर खात हो। बैर खात बा, खाबू? हाँ, अच्छा, जात हई हम। सुना, तो लोग व्यवस्था कर जात ही, मम्मी कत्तो दादी काम देखे हैं, काम वाम करब, झाड़ू पोछा करब, तो तोहन लोग हम बैर खियाएब ना। ठीक है। लड़का नंगाई जिन करा ना। हाँ। हाँ, ठीक बा, जा खेलत जा। हाँ, जा। ठीक है। कहे आई ना, बा, कहे आई उनसे, कहते ठीक बाटे। कहे हो? हाँ, कहे आई। तब जाई हम। हाँ, जा। तू घर और लड़का देखू, हम जात है। नहीं, बाबू के देखू, ई देखा नारी ओरी चला जात है। ठीक है। और कटहा कुकुर उकुर है, भैया तू दादी लगे रहा ना। हाँ, ठीक है। कतौ घूमे जिन जा रहा ना, तो ढेर कुल बाई लेके आए, ढेर कुल पैसा लेके आए ना। हाँ। हाँ। जा। ठीक बा, मैं भैया बड़ा खुश है, ढेर कुल पैसा कमाए ना। हाँ। हाँ, तब हमें काम ना करे खोए ना। हाँ, जा। हाँ, बस करे। जा रही मम्मी, हाँ? हाँ। ए बहनी, क्या बा? कौन? कौन बाहरी ना आए बहनी, हम गंगा खाई, तोरे घर के बा? हाँ, अम्मा बुलाई के लावत है। बुलाओ ना, इस काम बा। अम्मा हो, देखा के आए बाटे, जा मिलिया। का बहिनी? मम्मी, तो से एक ठे काम रहा। हम जात बाटे, तू बतिया ले। ओ, तनी काम चाहत रहा, तोरे घरे कोनो काम धंधा होत तो दे दे तू। हाँ, जौन आ रहिन तोहरे सास रहिन का? हाँ, हाँ। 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 हाँ, कहत रहिन, लेकिन बहिनी कैसे दे देई, तोहरे सब हम वक्त से पहले कबो देखे न जाने न। हमार लोगन देखा, जैसे कि कत्तो जाए का इतना मजबूरी, इतने महंगाई में आई बा, का करी, कभी कुल करे ना आ रहे। चल ठीक बा, काम तो बहुत बा बहिनी, एते घात के बेला फैला बा। और चल ठीक बा, जौन काव काव कह सकत हो। जौन तोरे घरे में झाड़ू पोछा, खाना पानी, जौन करे कपड़ा लत्ता धोए के कुल काम हम कर लेब। चलो ठीक बा, आवा घर में दिखाई दे का करे के बा, काम। चलो मम्मी दिखाई दे। चलो ठीक बहिनी, आवा। चलो। चलो दिखाई दे। चलो मम्मी दिखाई दे, बहुत बहुत लेकिन ऐसन बात बा, बहुत सोच समझ के देत है। कबो ऐसन शिकायत के मौका जिन केहू की कोनो चोरी चोमारी नुकसान हो जाए। नहीं मम्मी, नहीं, खाली हमार मौके पर कामे आई हो, हम कबो मौका न देबे तो हम। चलो ठीक। चलो ठीक बा, है देखा या। ये कुल परा बा, झाड़ू पोछा ए करे दादी, के। ये कौन है? ई बहिनी आ है, ये काम वाली हैं। अच्छा। कहत हैं काम करे के, तो हम कहे कि अब का कही इन्हें, तो अपन बहुत मजबूरी सुनावत रही बेटी, ये का करी, तो हम कहे कि ठीक बा भाई, दू लड़का है छोट छोट बेचारी के, अच्छा। और दे देत है काम, लेकिन हम तो रहब न ज्यादा, ये तो वही रहबू, अपन बताए उताए करवा उरवा लेवा केहू। ए बाबूजी, झगड़ा ना। देखा, मारा थे ना, बेरा धमक देब हम। जो लिया के आए तब मम्मी जाई, हम आपन तहार काम धंधा कुल देखा दे आओ, हम जाते ही करब। हाँ, ठीक हो, जा करा बहिनी। और ए बेटी, तनी झाड़ू वाड़ू लइके आवा। जा बेटा, बताई दे नहीं कि कहाँ का बा, कहाँ का बा, दूसरे घर जी। तोसे दादी लगे कह रहे रहा कि उसका चला आया। ये झाड़ू बा, पूरा घर बटोरू, वहीं देखो बाल्टी रखा, वहीं कचरा उठाई दे। चला, ठीक है। चूल बा, राखी उखी उठाई ना, उ जोन बा काम बताई हाँ, ठीक बा, हम करना है। रुका, झाड़ू मार देत है। अरे नहीं, का लिए चली आओ, माँ जान की सिवाय ना। अब बहिनी लड़का अब जहाँ हम रहा वहीं रहे न, कहाँ जाए? देखा छते पर नीचे देखना बा, ढमलिया में ये ए भाई, ढमलिया जब गिरी हो, मजबूरी आई जाए। आओ भैया। आओ। आवा। चलो, आओ, थोड़ा, ठीक चलो, बा। थोड़ा सा हम थैली आ, थैली। चलिए, आगे, आगे, बूढ़ा हमारा गोरत हुई है, लड़के में अपने मार पीट कर रहा था ना, संभाल ना पति जीवन में चाहे था। चला, झाड़ू मराई जी। कब से तुम्हारा झाड़ू लग रहा है? अब बहिनी का करी, करत तो है। जल्दी से लगाओ, मेरे भूख लाग बा। भूख लाग बा, बड़ी तो करत है। वही बाल्टी में उठाई धई जा। फटाफट से करा। अपन झाड़ू वाड़ू कहाँ रखी, रख दा। झाड़ू तू लगावा, रखी हम। अब बहिनी का इतना रहत है। चला बहिनी, पैसा तू लेबू, काम हम करबी। चला, वो का बोल जात है, रखिए के उठा ले झड़ुआ, तो झड़ुआ चुनिए लगा रखो है, रुका, झड़ुआ लाई ले। ए अम्मा, ऊपर आओ। आ गई, चल, रसोईवन के साफ कर दे। देखा, ये चुलिया बा, बर्तन उर्तन तो कुल हम माजी ना हुए बाटे। चला, ठीक बा। ये चूल्हा राखी उठाई ना। राखी कितना उठाई लिखी? तू काम लावत बाटी। चूल्हे बनावत हूँ का, गैस वैस पे ना बनावत हूँ? नाही, कभो काल दूध दूध खौलाई जात है। चूल्ही पे हमरे कहिया खाना बनाए बा। ऐसन चूल्हिया बनाए हो बहिनी। कोई भी ना तोका बोलाए के लाए, चूल उल हमसे ना उठ रहा, क्योंकि ना हमरे घरे के उठावा। अम्मा, राखी किसने उठाई? ठीक है। गलती है नो, हाँ, हाँ, उठा दे। उठा दो। कितना झाला वाला बाटे, कितना कचरा बा। साफ करे तो सुनावे बेटू, झाला और झूली हम। हमार कमवा के करी? अरे। लड़ाई, लड़ाई, हम जात है, लड़ाओ, फोरा पटका। अम्मा, वो दूसरी नौकर ओकर ना लाई बा। भाई, ये तो पता न कैसन है, इनके घरे काम करे लायक ना, हमार मजबूरी ना, कामो नाई करी। पूरा बेचारा बहुत सही है। इतने सही समय बेचारा काम दे, उनका पोती बड़ी रद्द बाटे बहनी। हे, हमें कुछ कहू जी ना, हम भगा देते हो कब पे। काहे बहनी, आज गिरा दिन न हो तो काहे तू बोलतू ऐसे? जा अम्मा, बतियाई ले अपने मालकिन, हम लाए बाटी। क्या हुआ भाई? अम्मा, वो देखत हो, तार पोतिया बड़ी छास है, जौने तौने कातिन कातिन तार मजबूरी दूर हो जाए तो हमार कमवा के करी? ऐसे केहू का चाही? सहूर गुण ना ऐसे केहू तो का? मने दूसरे घरे जाए बाई से बोली हैं। सहूर गुण तो बहुत सिखाते हैं। अब देख तो लो है, तो। ठीक ठाक है क्या? ऐसा तुमको बोल दी कि तुम्हें बुरा लग गया? देखत हो, ऐसे मनई जो दुआ आशीर्वाद देत है कि दूसरे के दुख दूर हो, कारण तो दुख दूर तो हो अभी बच्चा है, उसे थोड़े ही पता है कि वो तो अम्मा, सोच रही देखा है ये कि का बोल रही जब है। हम लोग तो आप चली जाओगी तो कौन हमारे घर काम करेगा, इसलिए बोल रही है, और कोई गलत इरादा थोड़े ही है उसका। हाँ, तनी समझा के छोट बड़े से कैसे बात कही जात है, ऐसे हाँ, हमें बहुत आज हमरे मजबूरी न हो, तुम तोरे घरे आए काम करे। हाँ, मलवन आइलू गइलू, घरे के ना आई का करी, ये मजबूरी कुल करावत है, इतनी महंगाई करावत है, का करी? एक ठे कमवैया, चार ठे खवैया। अब बहन, मम्मी कुल काम होई गे तोहार? हाँ, होई गे। तब कुछ मम्मी बेसी अम्मा! राती बाटे। मैंने कपड़ा लिया, आशी रखती है। हाँ। देखो, अब ये मेरे को पुराना लगता है। अच्छा तो है, ठीक तो है। देखो। ऐसे? बस इधर तक ए बहिनी, देखी तनी। हटो। देखो। ई तो चड्ढी लागत बा, बड़ा झीन झीन बाटे। अरे, अम्मा दे दे तो हमार बिटिया पहिनत बड़ा नीक लागत, ओकरे लाई तो तोहे यहीं तक होए। अरे, मैंने ऐसे लिया है, तब ना होगा। लागत बा। मैंने ऐसे लिया ना, तभी। और छोट छोट पहिनबो कपड़ा। का हुआ? किस लागे? दे दे तू हमें। हटू, मैं कपड़ा। ए मम्मी, एक ठे बात कही, एक आध ठे साड़ी वाड़ी दे दे तू। अम्मा, दे दो, दे दो। अरे नहीं, हटा। अब भाई खरीद के लेके चली आओ तो सीधा दान दाता हो गया। हमारे पास पैसा कमी का? अरे पैसा कमी ना, बस का करी? अरे तारी दान थोड़ा ना जात है। भगवान कहे कि तुम्हें अच्छा घर बर दे। ये ला झोलवा रख ला। छिलका लेके बैठी हो सबका। हे मावा, जब तू दे तू तब ना बोलतू। अब मारो तोहार मुँह टूट जाए, जब दे तू, दे तू। हाँ, अब ना ये अम्मा तनी दे दो सड़िया, ला हमें ना पुरान में ले ले। हम दे दे तो बहुत बोलत बाटू तू। रतिया में तो है, दान के चौरा जोन बैठी हो तू। अबे तो हम बोले तो बोलू जी ना, जब बूढ़ा हो, दे दे तो का है? करत हो? हाँ। आवे तोरे बाप को फोन करके बताई थे। क्या बताई थे? अच्छा, तू से झगड़ा वगड़ा जिन करा, दान जान तू मावा बुढ़ौती में दान पुण्य करा, वही साथ। अरे दान पुण्य करे तो हमारे बेटवा पकड़ी घर लुटा। अरे अम्मा, एक दिन से कुछ नहीं होता। दान पुण्य करे बिना। एक दिन से कुछ नहीं होता है। एक दिन से कुछ नहीं। अच्छा, एक ठे साड़ी 2000 के लेके आई है। 2000 ना, 500 बा। 500 के लेके आई। झूठ बोलत हो। हाँ, झूठ बोलत हो। 500 ना। अच्छा, एक दिन आई, इतना धाना फैला दिए है। अब तो रख बोले रहे का? बोले रहे का, तू लेके आए ना, तू समझा, हम जाते। आंटी रुको, मैं साड़ी लाती हूँ खूब अच्छी से तुमको। पहनो बहनी ना, क्या एकदम बोले ना, तो हमारे वजह चार बात ना सुने पड़े। मैं अपने घर की रानी हूँ, मुझे कोई नहीं बोलता। भगवान करे बहनी तू रानी बनी रहा। चला ठीक है। आंटी लो। वो देखत हऊ अपने मम्मी के नई साड़ी और ना इतना मोबाइल वाले ना खाओ। बहुत, बहुत बहनी। लेके चली आई है। अब तो मतरी बिगड़े उगड़े तो का हम बताई? कहिया हमें बिगड़े बाटी ना बिगड़ी है। अरे मारा भाई सर जवन बाटू ने। तू भाई। हे भाई, मारा मुँह टूट जाए। अनाप शनाप बोलबू, आवे तो अपने बाप महतारी के। इतनी पतीर खाई है, बताए। बता पति जी, हमें तू भैंस काहे कहू? काहे तू इन्हें तब लेके आऊ? बता। अरे लेके आए तो अपन झगड़ा फैला दी। मार मजबूरी में तू चुप्पे से उठ जा। अरे बहन जी, भाग जा, घरे नहीं, अपना देखा का पारत ही। अच्छा, पैसा दे दे, जाइए, अब देखो, कुछ खरीद वरीद के अब, पैसा दे दे। अब लड़कन के खाए के, लड़कन के कपड़ा, कमा कराए में पैसा ना देबू? अब पैसवा जा, आज के बाद हमें बहुत जरूरी बात है दादा, फिर हफ्ता हफ्ता लेबे। चला ठीक बहिनी। इतने में का जा, तोहार मजबूरी बा तो हम दे थे, अब का करी हम? अब ए अम्मी, तो हम फिर कपड़ा देंगे। 1 घंटा काम करे के ए अम्मा, यो सड़िया नानी बताई ना उठो। का करे अम्मा, गाड़ी खोल दे का? और ना रखे बाटू इतना खुले? ला रखे बाटू, रखे बाटू। तई ना तू। जा तू लोगन लड़ा जी, भगवान। हरदम, हरदम बाल हम कमाई दे रहा है, दान पुण्य करत जा, जाती है महाशिवरात्रि, लड़कन के हमरे बहुत बढ़िया होई जाए, बहुत नंगाई करे ना, हम जाती अच्छा मावा, हैं? जा। चला, जाते बिट्टी। जा, हमार कपड़ा ले जा पाई। अब बहनी दुख होत लाइला। अरे जा, जा, ये हम तो दुखी मन से दिया दान। इनका मन ये कहा तू हमार कपड़ा ले जा, तो ई हम बोलत बाटी। अरे मोरे माई, ये तो इनका सीढ़िया कैसे मारे। आराम से जा। हे भगवान, घाव लग गई। तेरा ई घरे। मम्मी आई गई, मम्मी आई गई। का बहनी, आई गयो? हाँ, ये मावा दे, मम्मी दिखाया। साड़ी एक दीन है। और ये कपड़ा के इनके। बहनी, एक जनी ला ले जा, एक जनी फिर बाद में लेकर आई ना। और मम्मी हला पैसा घटा बढ़ा जानो मंगाए लो। और हला तो लोगों के बाहर लेकर आए हैं। हाँ, ला। ला। केका खिला ला, अब फिर बाद में देबे, हाँ? ठीक है। हला। हाँ, अब बाद में दे दे भैया। ठीक बात है। हाँ, फिर एक दे, बाद में फिर दू, हाँ? चला ठीक है बहिनी। हाँ। इतना तू लेके आऊ है, अब मजबूरी है तोहार तब गरहू है, नहीं तो का जरूरत है। उहे तो मम्मी अपने मजबूरी में केहू चोरी तो नहीं करे। नहीं, नहीं। दुई जी केहू कह के खाए ले, सही ठीक है। मांग के खा ले, ठीक, लेकिन चोरी तो नहीं करे। नहीं, नहीं, चाहे हाँ। अपने जंगरे से कह के खाए ले, हाँ, बस। नहीं, तू पतो ना हो, तू हमार बेटवा हो, तो सबके दे। हाँ, मम्मी। हाँ, बहिनी जवान हो। चलो, ठीक बाटे, उ तो अपन परिवार है, मनई परिवार, परिवार न समझिए, समझी के। और का, सही है।